आहा, मजा आएगा मजा। अरे पुतैया, मजा आएगा कि नहीं? हाँ सुखे भैया, मजा तो खूब आएगा, एकदम मस्त, एकदम झूम झूम के नशा चढ़ रही है भैया सुखे। आहा, मजा तो खूब आएगा सुखे भैया, लेकिन ए सुखे भैया, दखिनहा भौजी तुमका पैसा दे रही खाद लावे का, अब तू दारू लाए के पी लिया। अब्बे घरे जाबा तो दखिनहा भौजी तुमका बहुत मरिहैं, बहुत। धत पुतैया ससुर, हम केहू से डराई थी का? दखिनहा का ऐसी का तैसी। पीले पीले ओ मोर पुतई, पीले पीले ओ मोर रानी, पी लो पी लो सुखे भैया, पी लो पी लो ओ मोर जानी। गिलास में पीऊं तो लगे पानी जैसी, और बोतल में पीऊं तो चढ़े जवानी जैसी। पी लो पी लो ओ मोर पुतई, पी लो पी ले ओ मोर जानी। सुखे भैया, कल तुम चले जाओगे तो मैं क्या करूँगा? मैं दारू कहाँ पाऊँगा और चिखना कहाँ मिलेगा? अरे पुतैया ससुर, ते हमार पैसा काहे चुराए ले कुल? जा सुखे भैया, कुल पैसवा तो तू दारू मंगा लिया, अब पैसा कहाँ बचा? लागत बा सुखे भैया, तोहरे कुछ ज्यादा चढ़ गए बा। पुतैया ससुर, तू हमार कुल पैसा चुराए लिहा और कहा था कि हम ज्यादा पी ले हई। पुतई ससुर, कल्ले में हमार कुल पैसा दे दिहा। जा ये दादा, जा सुखे भैया, कुल पैसा के तू दारू पी लिहा, चखना खाई लिहा, अब तू हमसे पैसा मांगत है? ए सुखे भैया, अब तोरे ज्यादा चढ़ी गई बा, अब चलो हम तुमका घरे पहुंचाए दी। पीले पीले ओ मेरी बसंती, पीले पीले ओ मेरी जानी। बसंती, ओ मेरी बसंती, अरे मेरी दखिनहा बसंती, दरवाजा खोल। बसंती, ए बसंती, कहाँ मर गई? अरे बसंती, भाग गई क्या रे? दरवाजा खोल बसंती, देख तेरा धर्मेंद्र आया है। जा ए सुखे भैया, आज तू फिर दारू पी लिहा? रोज दारू पी के टोला मोहल्ला में अंदर के रहत है। जा सुखे भैया, इतना दारू तू पी लिया था कि तुहे आपन और दूसरे घर ना देखाते। जा सुखे भैया, तुहे देखात नाय बाटे, ई हमार घर हुए, ललका भौजी तोहरे घर हुए, ई तोहार घर वह बा वही दिया। हमार घर ये हुए, हम अपने घर में जाब तो जाब, देखी थे कौन माई का लाल हमका रोकत है। सुखे भैया, तू नशा मा हा बुच्च, तुमसे कुछ कहब सुनब बा बेकार। अब वन्ही दखिनहा के चलथी बुलाउब, वन्ही तुहे लेके जइहें। दखिनहा, ए दखिनहा, दखिनहा, यहाँ रहा बहिरे, देखत यहाँ, देखत यहाँ सुखे भैया का, यह देखा ये बाना बनाई के आए हैं, दारू पी के खूब टुन्न है। ए दखिनहा, आवे इनका लेके जा जल्दी, नहीं तब देखा है केकरे केकरे घर में घुसर जात है। का बा हो ललका बहिनी, का बा बुलावत रही हूँ? देखा यह दखिनहा बहिनी, देखा, देखा यह सुखे भैया, इतना दारू पी लिए हैं कि इनका आपन और दूसरे घर ना देखात बा। देखत यहाँ तोहार घर छोड़ के ये हमरे घर में घुसरत रहे हैं। जा ए दादा, आज ये फिर दारू पी के आए गए। जा ए ललका बहिनी, का तुमसे बताई, रोज संझा के ये दारू पी के चला आवत है, मारे यहाँ हमार जीव उबियाई दिहे हैं। हाँ दखिनहा बहिनी, सही कहती है, देखत तो वह मुँह से बोली ना फूटत बा ढंग से, और चलत है यस जैसे लागत बा नगीना डांस करत हुए। तोका हैया माई पकड़े, भगवती काटू, तू फिर दारू पी के आए गए आज? अरे बसंती, हम दारू नाय पिए हई। हाथ में भगवती धरे, सरहने बोतल लिहे हाथे में, और कहे जाता दारू ना पिए ही। भगवती काटू, पहिले तू ई बतावा कि तुहका हम पैसा दे रहेन खाद लावे का, खदिया कहाँ बा? खटिया? खटिया तो घरा है बसंतिया, हम खटिया लेके थोड़ो गए रहेन। अरे उछिन्नी गाड़ू, खटिया ना खटिया, खदिया का कह दिया, खदिया। तुहे भगवती माई पकड़े, हम जानत हई, जानत हई हम तू कुल पैसा के दारू पी ले है, तो कहाँ से लउबा खाद? अब कल्ले में चला घर में, तब तोहार बताई। हाँ बसंतिया, चल, चल, चल जल्दी। अब हमार हाथ गोड़ बहुत पिरात बा, चल मींज दे जल्दी से तो। हाँ, तुहे भगवती माई पकड़े, चला, चला, अब्बे तुहे बेलने लाए तोहार मालिश करी थी हम। चल बसंतिया, चल घर में। तुहे भगवती माई पकड़े, कहाँ हुआँ जात हा, कहाँ ललका जिज्जी घर में जात हा तू? अरे बसंतिया, ई हमार घर है, हम अपने घर में जात हई। जा, तुहे भगवती माई पकड़े, मारे यहाँ जीव उबियाए दे है। जाए के अपने घरे में, तो जात है ललका जिज्जी घरे में। अरे बसंतिया, देख, देख, ई हमरे घर हुए, ई तो अपने घर हुए। देख, देख, हमार हीरो होंडा खड़ी बा। अरे उछिन्नी गाड़ू, उ हीरो होंडा ना हुए, भैंस या भैंस। जाए ललका बहिनी, काव कही तुमसे, मारे हैं हमार जीव ये कचुआए दे हैं। रोज संझा दारू पी के आए जइहें और देखती है, अब भैंसिया कहता हमार हीरो होंडा। अब का बताई बहिनी तुमसे, ऐसे हमका कहिए बसंती और अपना कहिए हम वही धर्मेंद्र। ललका बहिनी, ये ऐसा ना जइहें, इनका अब हम घिर्राइन के लेके जाबे। चला भगवती काटू, चला घर में, तोका घिर्राइन के लेके चलत हई, अब तब तोहार बताई थी घर में। अरे दादा रे दादा, बसंतिया पटक दिहिस हमका। अरे बसंतिया, हड्डिया तूर डराइस हमार तेह तो। तुहे भगवती माई पकड़े, हड्डिया ना, अब्बे देखा तोहार काव काव टूटत है। आज हमका तू साफ साफ बताई दिया, दारू पियब छोड़बा कि ना छोड़बा तू? दारू पीऊंगा मैं दारू, गदहरा न मेहरारू, और सबसे बड़ी है दारू। जा, तुहे भगवती माई पकड़ लिए, तू रहा फैलहरे यहीं और दारू पिया खूब के। अब गदहरन का हम लेके चली जाती अपने नैहरे। अरे दखिनाही, ते हमका धमकी देत है? जा, जा ते जा, हमका कौनो गम नाहीं बा, दारू पीऊंगा दारू। अब बसंती, तेरे जैसी ना, अरे तेरे जैसी पचासों मेहरारू लेके आऊंगा, पचासों। तू हैया माई लेके चली जाए, एक मेहरारू तू ढंग से राखी ना पावत है, 50 मेहरारू लेके आई है। दुइ ठी गदहरा है, न उनके अच्छे से परवरिश कर पावत है, न उनका पढ़ाई लिखाई पावत है। दारू पी के रोजे माता रही है। भगवती काटू दूसर मेहरारू लई है, 50 मेहरारू लेके आई है। ए धनगुआ, लाव डंडवा तो, ए ननकी, लाव झड़ुइया, लाव इनके कुल नशवा उतार लिया जाए। भगवती काटू, और दारू पीबा? और रोज नशा नशा आउबा घरे, कचरबा मचउबा? बोला, अब दारू पीबा? अरे बसंतिया, अरे बसंतिया, ना मार बसंतिया। अरे दखिनाही बसंतिया, मार ना हमका, अब ना दारू पीबे। नहीं, नहीं, पी लिहा, काहे ना पीबा? अरे नहीं बसंती, अरे देख कान पकड़त है, आज के बाद दारू हाथ ना लगाओ। तोका भगवती पकड़े, तू मेहरारू लउबा दूसर? अरे नहीं बसंतिया, नहीं, नहीं, कब्बो नहीं, कब्बो नहीं। हम तोहका छोड़ के दूसर मेहरारू लाओ, ई होइ नहीं सकत। काहे ना हैया कटऊ? अबे तो कहत रहे हम 50 मेहरारू लाओ। अरे नहीं बसंती, वो तो हम मजाक करते हैं मेरी प्यारी बसंती। अरे बसंती, अरे मार झिनकी खड़ी का है, मार धनगुआ, मार। जब तक इनका नशा ना उतर जाए आज, तब तक इनका मरते रहा कुल मिला। आज इनके कितो दरुइये छूटे और कितो ये नहीं रही है। धन्यवाद पंचो। अगर वीडियो पसंद आवा होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए, ताकि ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो आप सबके पास पहुंचा करे। हाँ भैया बहिनी, हमरे वीडियो ना का लाइक और शेयर भी कर दिया जाए। हे भैया, हंसत का होया हो? अरे जाते जाते वीडियो का कमेंटो कर दिया जाए।